अंगूठवा दिन लगाए रहे, याद है? हाँ। होइ गया है काम। चला। अरे रब ने भी मुझ पे सितम क्या किया है, रब ने भी मुझ। अरे सारेन बुढ़वा परेशान कर दे, बतावा गंदा ये करिहैं। हगे मूते सबने, सब जने यही बतावा, हम लोटा लइ जाए के मनई है, हमसे साफ करवावत हैं। इनका ससुर कहाँ गा है यार, देखान नहीं दिन, हमका पता नहीं चली। बतावा, रुका तो आज इनका ना साफ कर, ना साफ कर, इनके बाप के नौकर है। देखा था गाड़ी कबार उबार ही यार, पूरा न पेड़, पेड़, साला लाखों पेड़, पानी सूखा पड़ गया है, बतावा ले। क्या बताई सारेन के एकदम झाड़ू पोछा कुछ नहीं, ऐसे नाश कर दे हैं। कहाँ है? अरे कबे, कहाँ घुसुरा हा? ये फंस गया। कबे? अरे कहाँ सुनत यहाँ? हा कि ना घरे में? घुसुरी रहा तू, घुसुरा रहा। कुछ नहीं यार, गोड़ मीजत हो। रुका रहा, इनका आज हम बवाल करी थी। जान ले, आज दहलीज हम रखे हैं। कौन है यार, बहरे चिल्लात है, लागत बाबू आई गइन का खेतवा से, हमका लागत। बैगन। से खनवो न बनावे दिए सबे। कहिए कि भाई खाना बनबे ना है अबे तक, बतावा। बनवत तो है इतना स्पीड में, साला सन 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 एकदम रोटी बेल के बहा दे रही, खटा खट खटा खट। चिल्ला गया भाई। खाना बनवत हाँ हो, खेते में कहे कहा तहाँ बड़ी घाम होइ गई है। इनका बुझेरउ के बताई थी। का तो? अरे बाबू, का हो रहा है? का होत है? अरे, अब बनाऊ ना, खाबे का? कहाँ गइन? अरे यार, बीमार यहाँ हो, इतना दिन बना खियाओ, तुम एक दिन हमारे बना खिया जाए तो का दिक्कत है? अरे, खेती काम जो रहा तो ससुर के तो खाना बनवा, ये खवावा, निपोरा मदारा करत। अरे यार, तोर चक्कर में रोटी जर जाती है हमार, बताओ तो। ये जरी भूंजी रोटी खवावा हमका, मरा भला। बनाऊ ना, खाबे का भाई, अउबे तुरंते कबा, अरे लाओ एक थारी परोस दे, और सब खिलावा और खा। खा अपना बुढ़ौती जाए का, हम वैसे तक के मरत है खेती में। जब तक कहाँ जब से आया है। अरे चापा या घंटा निहारा दिन हमारे सामने तू। चाप के बहा दे 10-10 रोटी चाहे बनावत खगाड़ पड़ गया थी। हाँ, तो आज यहाँ पट्टी नहीं है खाना बनावा। भगवान, तेरी लीला अपरंपार। खेती बाड़ी होए ना हो, मत गान ना फाटत तो है। खेती बाड़ी करी तो अब आज बीमार यहाँ का करी? के खनवा बनाए? नाही, हम बनाई। तू हम का बनाओगे यार? बुढ़ाई ना बनाओ, सहूरे ना होए। बुढ़ाई ना, हम ही खा बनाओ, तू सबने चाटी टाटी खाया। बनावे दे, अब दिमाग खराब ना, समझा कि नहीं? दवाई नहीं ले जाए पाते यार, दवाई ले जाओ चाहिए, आराम हो जाए, खाना बनाई है। अरे, तो एक दिन आराम कर ली, इंतकाम भा। एक दिन आराम करे दे। अरे, तो काम धर्म दूसरे रही, जो तू रोज आराम करवावा, तो हम तो देखा ना है। नहीं, कल के घर हाथ में बंधवाए से दूंगा, आए हम नेतागिरी बताओ। हाँ, कल बड़ा बनवा दे, वही पेल के गिरा दे साइकिल से, गोड़ हाथ पता नहीं टूट गया तो का होता है? बैल की तरह चलबे, बैठे तो का करी जाए? खाते देवाल का माटी तू, हमारा गोड़ हाथ टूट गया हो तो। हाँ, तू ही उठा ले खवावत है देवा, उठा ले। यही तू कर दे। हाँ, बाप दादा का रहे ने, तू का निकल गया, सबसे नालायक लड़के तू ही रहा हमारे। कबो कुछ सोचा, दिमाग उमाग तोरे है कि ना यार? नहीं। बुढ़ा जाता है, लेकिन दिमाग एकदम और खत्म होता है। हमारा दिमाग घास चरता है। ये ना सोचबे कि एक दिन बीमार ये होगा, कबो आराम मिले के चाहिए ना। आराम दे तू, तू रोज गोड़ मीजा, मूड़ मीजा, खाना पकावा, खवावा और नहीं का। हमका तो हाँ खाना ना ही खाए का है। ना खावे, फिर चला जावे, निकल जावे दो चार दिन। अरे तोरे छाती पीपर हवाई भाई। हाँ। इतनी टाप सब्जी बनाए है, अब बंद कर दिया, अब हम कहा थे गैस, रोटी ना बने। अब दो ही रोटी बची है, बना ली तो ओकरे बाद रोटी ना बने, हम कह दिए तो का ना। बने कैसे ना यार? फालतू। कैसे ना बने? बने रोटी और खाबे अब, समझा? चूल्हा बनावा, आग मुंह फूका। मुंह ना आज बता भाई, गांड फूकब ना यार, बताओ तो मुंह फूक के चली हुआ हम। हाँ यार। पढ़े लिखा यह सीखे तू। बाप कहा था गांड फूके के। तो ऐसे बोलता है यहाँ, एड़ बेड़। जा यहाँ से यार, बहरे तू जा। हियाँ छुया ना खाना बनवत है। बहरे जा। यह हो गया गुंडा, गुंडा है तू। हाँ, बहरे जा। हाँ, करे मेहरी गुलाम हो गया तू, गुलाम हो। जा, नहीं पतोहिया, उन्हें मिल लेना, ये कर रहे हैं। जा, मिल। जाते, जाते, उन्हें कोई खबर दी। हाँ, जा, जा। हाँ। अरे, मालकिन नमस्ते। अरे बाबू, का भवा? अरे हमका का होए, कहाँ हाँ हमरे बड़े बाबू? कौन बड़े बाबू? कौन बड़े बाबू? हाँ, एक ही लड़किया खिलाए नहीं पावत, यह कहानी हमका बतावत। का करी, माँ तबीयत इतनी खराब ही है, कैसे बताई हम? अरे तबे ते आवा परेत खेत जोतत हाँ नरवा। परेत खेत जोतत हाँ, खाना बनावत। अरे खाना बनावत हाँ, जरी जरी रोटी बनावत हाँ। उनके कहते खाना खेते बारी जइहे कि नहीं? तो हमार हालत ऐसी नहीं बना देता, कुछ हो जाई का? अरे तू तो कभो ना निकला, तू हमका जी बतावा, हमका तो हाथ काम करे के मना ही नहीं कहा, जिन करा, खा काटी काटी। जब से लिया के है नजरी के तब यह हमार दवाई करवाई दे है, बतावा दहा। एकदम हालत खराब है, उनका चरचरा जी नहीं है। पूरा तुहिन के कहा है, तू सबने खा, घूमा, कमा, हाँ। ऐसे करा। हाँ, बहुत खा लेते तो है हमके। नहीं, हम देखत आवत है नहीं खा। है, हम खा ले। हम तो खाते हैं, हम कच्ची बतावा तू। खाता तो बस बोला था, हमें तो बोली नहीं निकलती है। अरे, अरे, तू? एको बार पूछा है आइके कि दुल्हनिया का भवा? मोहेश मार दे हमका। लाठी डंडा तो को चलावे जरूरत नहीं है। हाँ, मार मार देते, देखत नहीं ना, पूरी दोपहरिया हम दौड़े, इतनी हमरे लैटरिन भय, उ नहीं इनका दिखाता है। हाँ, तो मत तो का हमका दिखाते ना, हमका जैसे ना मान, अरे, हमरे आँख काहे नहीं? औ का हमार गोरू चित्त तोका दिखावे नहीं करते। या देखा, गंगा जमुना यहीं आ गई, हाँ। जब देखा तब चरचरात रहते हैं, कि ते के आराम का करते हैं, वो तोरे खटता है, तोरे छाती में सांप लोटता है हमका देख के। बैगन। बतावा, लड़किया माया, वो कम सवारी, हम सारा कामो करियो, आए, आए, हम कहिए बोले। हाँ, हाँ। अरे, हमका जी बतावा। नहीं, तुमको काहे बड़बड़ाने आए? नहीं, ओका जी बताओ, नहीं तो वहीं जान लो, बमक गए, वो सनकी है पूरा। बताओ, दही है अब। हाँ, हम जाते हैं, जाते हैं। नहीं, हमको बोले, हम बताओ। अरे, हम जाते हैं। ए, बिट्टी के पापा सुना था? ये देख ले अपने बाबू का, एक दिन बीमार है, जिनका मार भारी पड़ गए हैं यहाँ। आवा, जब ना हो, भूख ले भाव। आवा ना, आवा ना, बिट्टू पापा देख ले इनका। बुढ़वा, बुढ़वा साला। का रोवावत बे? अरे यार, फालतू बकती हम तुझे करे, बता दे तो। तू हमरे मेहरारू का रोवावत? अब पीछे जा, पीछे, पीछे जा, पीछे जा। वहाँ बुढ़ौती जा, जा, सठिया ना का? नहीं, हम ही तो बुढ़ौती ना सठियात है। हमका तो कहानी बता, अब बेलना कहाँ बे? ए, आए के हमको बड़बड़ा था एक दिन, हमको खाना नहीं बनाए तो। अरे बेटवा, हम यही कहे, खाना हमका दई दे एक रोटी, खाए लिए। झूठ बोला था एकदम से। तो कल चला बना, खा ले, छोड़ दे ना, जब वहीं खाए पिए के ना मिले तब समझ में आए। इतनी बड़ी हवेली बनवाए रहा है, बिना हवेली ना है, अपने नाम हो गया है, मार के गड़िए 20 लाख भेज दे। अरे जिन भेजा, जिन भेजा है भैया, यार, हमका अनाथालय। अरे हम तो कोरम के ना खिलाए रहे, टट्टी करत रहे, टट्टी साफ करे, तो खाए पिए शौचालय तो का आज यह दिन देखा, मेहरारू चक्कर में बाप मार खा गया। ये दुनिया में चलता है आजकल। अरे देखे नहीं ससुर कहे रे माँ मोरा, अपने गाँव वाले के हुआ। अरे हमको रोज चरचरात रहत, रोज बड़बड़ात रहत। रोज बड़बड़ात है। अरे तो बेलनवा हमू का चपला काम चाप जब ही मुंह में चला गया इसमें। आए, आए, आए। तू ते, हाँ, ये तो करवासी रहू, करवाऊ ना, मारे, मारे एक दिन इहे करिए हमका। हमका करवासी है, अपने आज नौटंकी करे था। समझ में आवत कि नहीं, बुढ़ा गया कुछ। एस मनई हमरे घर में जरूरत नहीं, ढोंढ़ा प्लाट दे दी, सब चला जाते। देख ले, देख ले, तोरे सामने का बोला था। तो का हम हमें चक्कर आवत यार। वो छोड़ दे, जान ले। हाँ, गाड़ी तो है कमाई अटे ना, गाड़ी में जब नहीं। मेहनत कई के ये खता इतना खरीदे, बताओ का। अरे, अब आवे किचनवा में तो मेहनत करता, देखा तो मार पसीना बहा देता, खेतन हाँ, तो में बूझ ना बात। हाँ। बनाओ तू ही बिना, आजकल दुनिया पूरी मरत ही है खाए बिना, पेटे बिना। अरे, देखा इनका कचरी इस पेटे हाँ, देखो। 365 दिन हम बनाए, एक दिन वो बना लेते तो का भारी पड़ी आवाज। अरे बेटवा, हमार इतना सोने का है, हमका तुझी बतावा, हाँ, खाना उना बनाए। हम तो जो नहीं माटी के ना। घूमा कर के, जिन तो काम में। चुप रहा यार, नौटंकी न पेला, ऊपर न बोला, समझे? हाँ, अरे पेला निहुरावा, ये करबा हमरे साथे तू, और कुछ कही ना सकता, लायकदार ना है। भाई ना, तुम्हारा दिमाग खराब हो गया। बहुत दिक्कत होई है, खाना ना के दे। हाँ, ठीक है ना, भेजब, लेकिन आराम से बैठा खा, जब तोहका कुछ कमी हो, इनकी नियत ऐसे है, हम इनका वृद्धाश्रम भेजब जरूर। अरे, रह दे, रह दे भैया, रह जा। वहाँ जाबे के खवाए? अच्छा ठीक है, तो सब चरचरा लेते, ठीक है। जब देखो हमका डांटत रहत। आज ना डांट। ये कहते जी रोज नहीं तो मैं वहीं कहूँ चला जा, भाग गया। तू सुधर गया बस, आराम से बैठा। अच्छा, 5 रुपये दे जा। या हाँ, ये आए, ये आए टेंशन ना लेकर, पैसे जितना चाहे उतना लेकर। हाँ, हमरे पिछुअरवन नाला बहाता पैसवा का। हाँ यार, पैसा बहुत है अपने पास, नौटंकी ना करा, निराल परेशान ना करा हमरे, समझे? हाँ। कायदा समझाए ही यार। नहीं तो समझ ना आवत। स्कूल जात रहा, 5 रुपया हमसे बिना ले जात नहीं रहा एको दिन। आज हम 5 रुपये बतावत है तो कहा था कि दुनिया में नौटंकी दिखाई देता। देत तही, कहा तही पैसा कमी ना है। हाँ, पेपर बोया ना पैसा तू। अरे यार, इतना कमाई तू, हल्का में लेता है का? अरे वहाँ हुई देखे मैं कमात रहा। और जाबे गाँव में छुचु छुचु छुचु, और केहू देखबे कहबे, अच्छा, छूनर रहन का जो छुचु छुचु करता है? तो छूनर थोड़ी ना वह है। जौन बोलत यहाँ का नहीं रोक पावत है, बाप के रोकत है। रोका तू, हम एक दिन के ना जाए। का रोकी इनका? का रोकी? टेप मारा पहले। वो सही बोलत यहाँ। टेप मारा। छछूनर है का छुचु छुचु करत? ऐसे बतावत है। नहीं, हम तोहरे बिना छाती पीपर जाते, घर छोड़ देब। हालत देखत है, एकदम हालत खराब। नहीं रहा तू अकेल। जिंदगी भी ये धोती कुर्ता पहने हैं, जींस खरीदे की जरूरत ना है। हाँ, बुढ़ाई जाऊंगा, जींस पहिरबे, तू चला। हाँ, देखा, फालतू ना बोले, नहीं रट्टा घूम जाए। बेलनवा से मारब भाई, फाट गए कपड़ा। समझे? चला जाए। जय जिंदगी। अब भाई ज्यादा बोल भाई, बेलनवा लेके भाई। हाँ भाई, फिर पेलिन दे। हाँ, देखे। हाँ, ठीक है। या, एक ही लौंडा है सर, मेरे गुलम्मा है, हाँ? हमसे ये ससुर को कुछ लगवावा था, हाँ? आवा ना ससुर को, तब बहरे निकले बताई, मेरे के सामने हम ना बोलब, हाँ? गाँव में इज्जत ना रह गई है, साला। कहिए उनके लौंडवा बहुत सुंदर है, मोटा है। ओकरे बाद दिन भर ससुर के माटी करी है, ओकरे बाद माटी बहारी और वहाँ जाए के अंदर खाना, रोटी, रोटी पकाओ। आवा जो तो आज बताई। लेकिन ये महारानी है, महारानी, आवा उन्हों बताई। कुछ न करब सारे का, जितना करो उतना कम है। गेहूं, गेहूं कटाओ, कुछ न करब, न करब। हम आओ जाते हैं, सो आराम से पकड़ के। का हो बुढ़ऊ? हाँ, महारानी। आय मजा? हाँ, हाँ, हमका मजा आए। आय मजा? लौंडा के हमरे चढ़ाए पंगा लेबे हमसे? हैं? पिसनौरी के मुंह लेके आ रहन हमसे पंगा ले। हाँ, पिसनौरी। ऐसन बनवाओ खाना, देखत रहे, हाँ, कुछ ना कह पाबे, कुछ। काहे तू मैदा होइ गया, पिसनौरी ऐसे होइ गए। हैं, भाग यहाँ से। ले, तू। हाँ, हम कुकुर तो होएंगे। दे रे। भागी। आवा, मैं बताई तो का। आवा आया। आवा, देखा? कितना बढ़िया कला करे हम। रह गया ना? जा, हमरा। ऐसे, अब वही देखा। हाँ, ज्यादा बोले, ज्यादा बोले ना, फिर रोवे लागब झूठा है। अब फिर बोला, फिर कोई से कुछ हुआ ही नहीं भाई। भैया जी रोवा रह रहा है तो सारा भैया आज भाई, अब के बेलना ले रहा, कहूँ लाठी डंडा ले फोड़ फाड़ी जाए। तो जाने रहा, अब दिन भर हमसे पंगा ले रहा। चढ़ावा दिया है, अब भाई संजवा तो वहीं बताई तो नौ का। का बताऊँ बे? जायदाद से दोनों जने बेदखल ना कहीं बताए। वो जो ना गुठवा दिना लगाए रहा, याद है? हाँ। हो गया है काम। चला। तो ले लिखा ले। अब अगर सही से रहा तो सही से रहा, नाहीं निकाल के बाहरे कहते कौनो करम ना हो गया। ए भैया, हमका घर में ले ले। अरे घर में ले ले, ना, ना, सारी छोड़। अरे हमारे पास कुछ नहीं, भिखारी नहीं है। भिखारी तो है क्या? अरे भौजाई, अरे भैया, अरे। आ जा यहाँ से। अरे, अरे, देख ले, देख ले, तनी के कोने पर रहा। हाँ, तो कोने पड़ा रहा, हाँ। बोले ना, बोलती ना निकरे ज्यादा। जौन बकर बकर आए, हमको चै, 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 चै लगा रहा। हाँ, हमका यह दिन देखे के रहा। हाँ, आयन बड़का। हाँ, बहुत नीक। चल, निकला यहाँ से, निकला, निकला। हट यहाँ से। तो इनका तो का दिन हम चढ़ाए के ना कुटवाए ना, हम बताई इनका हमका। और वो कुटान कुटे ना, समझ में आए। आवत बताई थी उन्हों का। हंस के मेहर गुलम्मा। हाँ, यहाँ, हुआँ। देखा, घरे निकाल देते हैं। ऐसे जब आओ ना, झटका देत नहीं है इनका बार-बार। एक आध दिन हम वहू दे देब 11,000 करंट।